राम खिलाड़ी, ए राम खिलाड़ी, डंडियाव सार तू बहरवा, डंडियाव घरा के। का होइगा तबलदार बाबू, बिनावा बिनावा काहे इतना रिसिया परा हो? अरे, ई मुगदर केकरे ऊपर भला तू उठाए लेहा यार, का होइगा भैया? का नाहीं होइगा, तोरे गिरधरिया कहाँ गा सार? बुलाव का, बुलाव का सारे कहिया, ये खोस दी सारे कहिया, मरि जाए वाला लायक अपराधी सारे, नाकारा लड़िका तू पैदा कइले हो, हत्यार ससुर नहीं कहे, ओका सारे के समझाए बुझाए नाहीं पायो, आय? यस है तबलदार, जवन तुम्हें बोले के होई तवन सराफत से बोलेउ, ठीक है? गारी गुप्ता ऊटा पटांगा न निकालेउ मुँह से, ना अबहीं हमें तू जानेउ नाहीं है। का कह दिस हमरे गिरधरिया? आय, एतना सोझ शरीफ लड़िका सरिष्ट है उ, केहू के एक शब्द कह के उ राजी नाहीं है, केहू के तिरिन नाहीं छुअत, एतना सरिष्ट लड़िका पूरे गाँव केहू घरे नाहीं है। अब ओकरे ऊपर तू मुगदर उठाए कहो, तू मने बौरान औरान तो नाहीं हो? मने केहू गाँव मा आपन दुइनो परानी बैठ के का करत हैं, का बतुआत हैं, कवन चीज उनके मन मा चलत है, उनसे सार से का मतलब है? काल दुपहरिया मा हमरे मड़हिला मा गए रहे और हमरे दुओ परानी का वीडियो बनाए के फेसबुक पर डार दीन आए। मने तू काव चाहत हो यह गाँव मा रह के, हैं? काव चाहत का हो? हम करब मुकदमा एका खरती, ठीक है? मानहानि के मुकदमा दर्ज करब, उनके हम जिंदगी बर्बाद कर डारब, केथो न छोड़ब उन्हें। पहिले तो बलगरिया उन्हें कूटब नीक के, जहाँ में मिल जइहें, ओकरे बाद बताइब हम का कर सकित है। यस, तू काव करत रहो जौन एतना रिसिहा परा हो? गलत ना करी लड़िका हमार, एतना गलत नाहीं कर सकत। तू करत का रहो, ई बताओ हमें। मने त सारे हंसत ही, तहूँ बौराई गई सी, बरवक सथवा सथवा अकेली और तू झरी के सारे। हमरे मेरसुआ के महतरिया के गोड़वा पिरात है आज 3-4 रोज से, पता नहीं का भय है, वह मीजत रहन ससुर नहीं कहे। और वो आए सार गदहा वीडियो बना ले समनवे से एकदम, पता नहीं कहाँ ठाड़ रहा, हमार निगाह नहीं परा। अब बताओ कौनो ठीक काम होए, हाँ? पूरे संसार भर में बदनामी हमार होत है, तरह तरह के मनई बाहर कमेंट करत हैं, ई का तरीका है यार, हैं? भाई, तो एमहन कमन बड़ी बात है, गउँवा में के नाहीं जानत कि तू मेहरारू गोड़ मीजत हो, ओकर कपड़ा लत्ता धोवत हो, कुल काम तू ही करत हो घरा में हियाँ। चूल्हा चौका तक तू सब करत हो, ई के नाहीं जानत है। अब यह है कि केहू देखे नाहीं रहा, वह सब देख लिहिस है। अब यका खातिर काहे एतना तू कोपि गए हो यार? छोड़ो, ई सब बहुत नॉर्मल बात है। अब तू अकेला नाहीं हवे हमियर में यार, गउँवा में 70 घर हैं, 70 में 50 हमियर हैं। सब है कहियो न कहियो अपने मेहरारू गोड़ मीजत है भैया, दुखी न हुआ एमहन। अब यस है गलत तो खैर थोड़ बहुत भवै के ही है, लेकिन तू एतना न रिसिहा परो, पानी पी लियो। नहीं, नहीं, पानी तई पी सारे, गलत नाहीं बा है, हाँ? हम कुछु करी, मेहरारू हमार होए, हम ओकर गोड़ मीजी, मूड़ मीजी, दिया सारी हमार काम होई सब। यका के काहे के प्रचार करे फेसबुक पर, हम गैर मारे छोड़बे न करब, नहीं का तू जान लियो। बिना मार देहे हम मानब नाहीं, चाहे जवन कुछ हो जाए का खातिर। अब तू ससुर आयो है, हमें शिक्षा दिए, हैं? और तो कुल ठीक है तबलदार भैया, लेकिन तू गोड़वा मीजे के बाद गोड़वा चूमत काहे के रहे हो? इहे सबसे ओमन हंसी वाला मामला है। जवन आखिरिया में तू गोड़वा चूमत रहो, वकर वीडियो नाहीं बनावे के रहा वका। बहुत नीक, लेकिन तू मीज लेत हो गोड़ वोड़ भैया, हमहू देखेन, बड़ा नीक लाग वीडियो तोहार। ए धौला, बहुत ढेर कानून न गढ़ी, बताई देत है तना, ठीक है? हम गोड़ मीजी, चुम्मी चाहे चाटी, मेहरारू हमार होए, तुहें का दिक्कत है? हैं? तुहें का दिक्कत है? चली जाओ यहाँ से, चली जाओ, बहुत ढेर कानून न बघाई, यहाँ नहीं पितकुआ बहुत ढेर लाग है, अब जवन नहीं तवन हो जाई। हे भैया, हे तबलदार, अरे अब रिस छोड़ देउ भैया। यस है, मेहररुआ तोहरे रही, तू गोड़ मीजो, जौन मन कहे तवन करो। अब यह भाई कि वीडियो बनि गए है, तो उ फेसबुक पर डार दीन है, बहुत गलत कीन है। अब गिरधारी हमरे आवत हैं, उनका मोबाइल लेके हम वीडियो डिलीट करी थे, तू परेशान न हो, ठीक है? अब रिस ना करो, इतना रिस नाहीं कीन जात भैया, रिस को अब पाप के जड़ हुए भैया। अब कुछ ऊंच नीच होइ गए, तब बिना मतलब के बखेड़ा खड़ा होइ जाई, एका कुछ छोड़ दो भैया। हाँ, सही हुआ तबलदार भैया, यस है कि यह दुनिया में बड़े से बड़े मनई मेहरारू गोड़ मीजत हैं, घर के काम बूत करत हैं, कुल करत हैं। जैसे अब दुओ परानी में वो उनके मीजे, वो उनके मीजे, एमन केहू का लेला देखे, गलत तो खैर थोड़ बहुत भवे कीस है, लेकिन एक बात कहब, तू गोड़ बहुत नीक मीजत हो भैया, बहुत नीक तू मीज लेत हो। हाँ, मीजित है, बिल्कुल मीजित है। तुहूँ तोरो पिरात होई, कहियो चली आयो मिजवा लियो हमसे। आई हैं हुआँ से कहानी बतावे। ए पे लइका काहे, सुनो, सुनो, बहुत जरूरी काम है, बहुत ज्यादा जरूरी, ते कहीं आओ। का हो चिरौंजी लाल, मने पूजा पत्रिका के टाइम तुहैं मिलत है, बाधा बने खातिर, राक्षस जब मन कहा तब आके फाट परत हो। बोलो छा, बोलो, जल्दी बोलो। काका, एक बात जाने के रहा, बता देते तो राम दे हमार जीव हरियर होइ जात, बहुत दुखी है यह बात का लइके। ई बताओ हमें, जैसे मेहरारू के गोड़ मीजब गुलामी मा आवत है कि प्रेम मोहब्बत मा आवत है? रतिया भर सोचेन हम ई बतिया, रात भर करवट लइ लइ बदलेन है, जान ले ओंघाई नाहीं लाग है। तब हमरे मन मा एक विचार आए कि पेलई काका के अलावा जवाब केउ दइ न पाई। बताओ काका। जाओ चिरौंजी लाल, तू मने यह नाहीं जान पावा। तक सुनो, जब मेहरारू आपन निजी हुए, वकर केउ गोड़ मीजे, तब तो ई भैया आवत है गुलामी मा, साफ सुथरा बात। और जब दूसरे के मेहरारू गोड़ वोड़ केउ मीजत है, तब ई आवत है प्रेम मोहब्बत मा, जानो? गजब के अनुभव है तुहें पेलई काका, मने एक बात हम नाहीं जान पाएन, आज तक नाहीं जान पाएन हम। तोहार बियाह गवन भबे न कीस, आय? बिना बियाहवा के कुल बतिया तू कैसे जान जात हो? हम तो यही सोच के ताजुब मनाइत है, कुछ यमहन राज तो नाहीं है काका, आय? राम पदारथ, यस है, जितना तोहार देहिया मोट है ना, उतना तोहार बुद्धियो मोट है। जानो, हमार बियाह भर नाहीं भा है खाली, बाकी बरात हम बहुत किहे हन, इलाका भरे बरात हम किहे हन, हमें अनुभव बहुत ज्यादा है। अब बेमतलब के बात कही तू ना, केहू का बताई देत बाय, नाहीं कोप हमरे आइ गए, तब अब्बे बवाल होइ जाए हियाँ गाँव में, हियाँ छोड़ब ना तुहें। तू यार राम पदारथ रंग मा भंग न डारो, चुप रहो तू, ठीक है? ना अकिल न बुद्धि, बिना मतलब जौन हम आए तन भक्क से बोल जाते हैं। काका, ये नहीं छोड़ो तू, तेका 2 मिनट हमार बतिया और सुन लो तू। एक बात बताओ, जैसे अपने मेहररुआ के तो गोड़वा हम सुने ना मीजत हैं गाँव में बहुत जने, लेकिन दूसरे के मेहरारू गोड़ काहे केउ मीजी काका? ई कुल बात तो वाजिब नाहीं है, हम केहू के सुने नाहीं काका आज तक। जा चिरौंजी लाल, तब तो कुछ जानी न पाए वह गाँव में रह के। जैसे आपन मेहररुआ तो आपन होबे करे, ओकर तब बियाह गवन कई के लावत है, ओकर जैसे छठाए छमासे कबो गोड़ हाथ पिराए तब मीज जात है। सभे आपन सेवा बर्दाश्त करत है, लेकिन दूसरे के वाले के मेहररुआ अगर तोहरे हिसाब किताब में है, तो ओकर तो भाई जब जाबो तबे मीजे के परी गोड़वा हाथवा, सेवा बराबर मांगत है। समझो कि नाहीं समझो? अब ज्यादा हमार समय न खराब करो, हमें जाए के मंदिरे पर यहाँ, तेका पूजा पत्रिका हम कैले, हम भैया ई कुल परपंच में रहित नाहीं कब्बो, जानो? हम तो सन्यासी आदमी हन, बाल ब्रह्मचारी, हमसे तुहें ई कुल सवाल पूछहिन का ना चाहिए, लेकिन अब का बताई दी, तुम बड़े कलजुगहा मनई हो यार चिरौंजी लाल। अरे पेलई काका, नीक शिक्षा दे दिन करो कबो कबो गौवा मनइवन कहिया। हाँ, यह कुल उखुमज बतुआत हौ इनसे सबसे। बुढ़ापा आइ गए तोहरे, बिल्कुल जान लियो कि एकदम बुद्धि पुरौता नाहीं है तोहर, काव करे के, काव कहे के। मोटका, यस है, कुछ कहबे नाहीं रहन तुहें, इतना उमिर हमार होइ गए, तुहें एक शब्द हम कहे नाहीं हन, लेकिन आज तू बहुत गलत जगह पर चोट मार दिहो है, यही लिए कहे देत है, मिर्चा केतनौ झुराई जाए, झुराए के एकदम लकड़ी होइ जाए, तिताई ओकर नाहीं जात, जानियो कि नाहीं? चली जाओ, खोपड़ी ना खराब करो, भिन्नही भिन्नही हमार। जवन सवाल हमसे पूछ जाई, वकर जवाब देब हमार काम है। यही से हमार नाव पेलई प्रसाद प्रजापति है, ठीक है? पूछिन तो जवाब दिहन, जबरदस्ती हम ज्ञान नाहीं बाँटत चलित केहू कहिया, समझो कि नाहीं? आई वह हियाँ बड़की तू ज्ञानचंद बन के, चली जाओ ऐसे। हमार काम रहा समझावे के, हम समझाए दिहन, मानो चाहे तू धंसे जाओ, ठीक है? बुढ़ापा में आए के बुढ़नच नाचे चले आए है।